ना ले, हफ्ता महीना का है। कहाँ मारे का? हम जाई जहाँ मरवाई, जाई जहाँ मारी, ऐसी तोसी ना, मतलब हफ्ता से मतलब है। अरे तो का हियाँ आया तू, बियाह में दहेजा लिखवावे का आई? साहेब, मास्टर चाबी बनवा लीन, होमा लाग गया, अगले दांव से पूरा देब। अरे तो मारा गोली मास्टर के तू। साहेब, चली साहेब। का बा हो, बहुत मुँह लटकाए बैठा है, का बात है? का भाई यार, ये पढ़े लिखे आजकल सब बेकार है, बीए कइके बैठे ही, नौकरी ना मिलते। गत रहे इंटरव्यू दे, तोहर रहा तो ना। अरे यार, हुआँ बहुत घूस चला भाई, जे पैसा कौड़ी वाले रहेन, अमीर घरे के दइ देहेन, हमरे एको रुपये ना आया है। अच्छा, तो मतलब पढ़े लिखे कौनो मतलब बा ना? कौनो मतलब ना है ना। तू का करथे? अरे यार, हम वैसे आरटीओ ऑफिस में जाइके काम साम करी थे और कौनो कामे ना बा, का करी। अच्छा। पढ़ाई लिखाई करे सब बेकार है। तो का कीन जाए यार, एक काम ना कीन जाए? बतावा। न हो चला, हम तो चोरी शुरू कर दी, ईमानदारी बहुत देख लेना, बेईमानी से कमावा जाए। बात तो सही कहा था यार, कौनो चीज है ना ईमानदारी में के पूछत उछत ना बा। हाँ यार। चाहे जहाँ जाए सब वो है, चोरी चकारी वाला काम है, लूट घसोट कुल चलता है, ऐसन मनई सफलो है। चलब चाहे जौन गहना गुड़िया जौन मिले, चाहे जौन साइकिल, मिले, सब गाड़ी, चोरावा सब चला जाए। चोरी कीन जाए। सब चोराए के अब बेच आधा आधा बांट लीन जाए। हाँ, ठीक है। हाँ। चला जाए? चला। चला फिर। चला फिर। आज से चोरी शुरू। चला। ठीक है, चला। धनवा तो यार ठीके है, पर हमरे घरा वाले यार चरचर चरचर कर रहे हैं, भैंसवा चल रहे है कान क्या। आओ चला देख ली तनी तो। चला। अरे यार रुका रुका, तू यहीं तो गड़िया लगा रहा यार, ना गड़िया आउट एरिया में आए क्यों चोरा लीजिए तो। हम ओके लिए आए, चला। आवा। गवा का यार? मस्त मौका है, चला मार दे यहीं। अबे। तुहन क्या मार दे, यहीं मस्त मौका है। ससुर गड़िया मारे क्या ही? अरे तो ओका मारबे करब यार, आवा चला। कितना बरे लखा थे इतना देर? गड़िया कहाँ थे, चला। पैसा आधा आधा बांट लीजिए। हाँ, ठीक है। एका लेकिन बेचबे कहाँ, बहरे लऊ जाए खोए। अरे लइके चलते हैं पहले हियाँ नहीं। आरी बगल बेचबे तो जान जइहे ना, चला जइहे देख ओख लेइहे। चल देख, तो देख तो ना बा। बोला जिन, अच्छा। हाँ। घुमाओ जल्दी। ठेल बे, जल्दी ठेल। अरे यार, दुई पेड़ चल रहे हैं, मम्मी हमें चरचर चरचर करे दही। का बे? गड़िया यार। का भा? ई का करता है? गड़िया ठेलता ही। गड़िया घसी में घुस जाए। का बताई मैं अब? अरे यार, हम अपने अम्मा के तो समझा लेबे यार, अपने बड़की अम्मा के समझौबे यार। कौन बड़की अम्मा बे? अरे मेहररुआ यार। चला हम समझा लेब उनका। हैं? हम समझा लेब। कैसे तू समझा देबे? समझा लेब भाई। अरे यार, चला यार, अब थाने में रिपोर्ट लिखावा जाए यार। चला। गड़िया हेरवा दिया यार हमार। का बताई यार। कहाँ ले चली गड़िया बेचे हो? बढ़िया कबाड़ की दुकान पे जहाँ चोरी गाड़ी खोल के बिकात हो, वहीं ले चला। चला, एक चला जाए? हाँ, और का, का पता। बैठे फिर। ये कैसे चलता बे? अरे चला, इनके चलता ही यार। इस तरह चलावा जात है? ओस हमका चलावे ना आवत। तो हम जाने चलावे, सहूर है। यार, ओस ना चलावे जब कहत ही। चला। वो पहिल चोली, खाली पहिल चोली। तेने का हटावा। पहिल चोरी के मन्नत माने रहे का, मुड़न कराए ले? हाँ, हम माने रहे कि पहली की चोरी हमार तो सफल हो जाए ना, हाँ। मुड़वा छुला लेब। अच्छा। एकदम। आवा चला जाए फिर। ई है, अगर भविष्य में और चोरी करे के है, हाँ। एका गाड़ी बेच के मास्टर चाबी बनवा लीन जाए। हाँ। हाँ। चुप रहो बे, पीछे लिया बता, पीछे लिया। बोले जिन। बोले जिन, बहुत समझ के बोले। हाँ। और हो मगरू झगरू, सुबह सुबह गाड़ी लेके कहाँ जाता? अरे यार, कल संजोग हमरे बुआ फूफा आए रहन, गाड़िया पंचर होइ गया, वो बनवावे जात ही। देखात तो ना बे पंचर। अरे यार, चोन्नाही पाइप से हवा भरे ही। अगो चोन्नाही पाइप? अरे चाइनाही पाइप, चाइना वाली। तो बोल देवा करे चाइना यार, वाली जब पाइप। हमसे ना आवत तो का करी? अरे तोरे फूफा ती वाला गड़िया लेके ना आते, टीवीएस के चलत हन लेके। अरे यार, हमरे फूफा के पैसा कमी थोड़ी है, एक जने के पैसा दे रहेन है, दे न पाएन। अच्छा। उनका गड़िया उठाए लेहन। यही तरह गड़िया तो हमरे गौना में रहन है यार। तो रहत का करी, का इस तरह एक गाड़ी रहत है यार, तो का हम चोर दिखात ही? ये तो हमें गौना में एक ठी रंजीत के रहन है, तो का करी रंजीत, रहे इस तरह एक्के गाड़ी नाहीं होत यार। कंपनी बहुत गाड़ी बनवत है इस तरह, एक तरह ढेर गाड़ी हम सब इतना रईस घरे के ही, इतना दान ओन करी, तब एक जगह भंडारा रहा, कल 5000 दान दीन। लागत तो ना बा। का ना लागत? दनवा दे। चला, बाद चला जाए होगा। चला, ठीक है, चला। फालतू न बात कर रहा। और हवलदार राम सिंह, का हाल है? ठीक है साहेब। का हूँ लखत है बे? अरे क्यों दिखाते ना, ना साहब, नमस्ते। साहेब। नमस्ते, नमस्ते। साहब, रिपोर्ट लिखाओ क्या साहब? रिपोर्ट किधर का भैया? साहब, गाड़ी हेराई गया है। गाड़ी हेराई है, मतलब चोर ओर लइ गयो है गाड़ी? हाँ साहब, चोरे लइ गयो है और का। अच्छा, तो गाड़ी लमसम तो है, कब हेरान भैया गाड़ी? साहब, कल। कल हेरान है? हाँ साहब। कहाँ हेरान है? साहब, धान के खेत देखे करे। अरे तो खेतवा का तो भाग जात का, हम कहते ही। नाहीं साहब, भैंसवा बहुत जो छोट है ना, हाँ। उन्हें चर ले रहे धनवा ना, वह देखे करे साहब। अच्छा, देखे करे। हाँ साहब। तो गाड़ी बतावा, गाड़ी तोहार लमसम हेरान कहाँ, ओकर लोकेशन हमका बतावा। साहेब, धान खेत देखे करे साहेब, ओकरे बीच में हेरान साहेब। अरे यार, ओकर बतौते यहाँ। हाँ साहेब। जहाँ खड़ी के हेरा, ओकर आरी बगल कुछ लोकेशन है, कुछ मनई, केहू मनई उनई रहा हूँ आरी बगल, देखे है, शंका है कि ना केहू का है? नाहीं साहेब, धान के खेत के बगली रही साहेब गाड़ी हमार। हाँ। हाँ साहेब। चला ठीक है, एक काम करा। हाँ साहेब। 1000 दे, तोहार काम हो जाए फटाक से। साहेब, रुपया त ना है साहेब। यार, कलमियो मेरे सही हो ना, ना यार। एक काम हो गया तो यार, एक काम करा, इनसे मिल ले जाइके, इसके यहाँ तोहार काम कर दें। ठीक बा साहेब। हमका तो एका चाहिए रोकड़ा, चाहिए रोकड़ा। साहेब, 1000 रुपया मांगत हैं साहेब। वो पैसा लेबे करते हैं भाई। साहेब, गड़िया कैसे मिली साहेब? मिल जाए। साहेब, बाद में 1000 रुपया तुहीं लइ लिहा साहेब। तो कब गाड़ी ना मिली, अब जा सकत है, कबो ना मिली अब तोहार गाड़ी। साहेब, काहे साहेब, ऐसे काहे हम कहत हैं? ईमानदार रही। हम अरे, ये ज्यादा जल्दी कचर कचर यहाँ करे सब लोग, जा सकत है, साहेब गुस्सा होता है, जा सकत है। यार साहेब, गाड़ी मिल जाता गाड़ी, ईमानदार रही, टेंशन ना ले। चला साहेब को दइ दी हफ्तवा। हाँ, वो चली। अरे, एका पगड़िया कहते निकाल दे, तनी गंजावा दिखा दे, जाना गुंडा इस तनी दिखा यार, साहेबो डेराइ जाए की। ले, निकाल दे। चला जाए? चला। चला। राम सिंह यार, एक यार सेल्फी लेता यार, स्टेटस लगावे के है यार, बढ़िया एकदम झक्का है। साहेब नमस्कार। नमस्कार। तू का देखा था यहाँ? अरे साहेब, देखबे तोका कहे बिना हमारे अपॉइंटमेंट का दिन, बिना हमारे परमिशन के आवेदन करे के बा? ठीक है। तो यहाँ का देखा था तू? अरे साहेब, गलती होइ गई। गलती होइ गई। आइंदा से अगली बार ऐसे गलती ना होई चाहिए, बता देते ही। खाना ले हफ्ता है महीना का है। कहाँ मारे का? हम जाई जहाँ मरवा, ऊ जाई जहाँ मारी, ऐसी तोसी ना, मतलब हफ्ता से मतलब है। अरे तो का हियाँ आया तू, बियाह में दहेजा लिखवावे का आई? साहेब, मास्टर चाबी बनवा लीन, होमा लाग गया, अगले दांत पूरा देब। अरे तो मारा गोली मास्टर के तू। साहेब, चली साहेब। साहेब, बेईमानी वाला पैसा कितना दिन खाबे साहेब, ईमानदार बन जा। तै ईमानदार से का बनाए रहा राम सिंह, बताओ हमका तू। सर जी, साहेब नाम होइ गया हमारा, देखा कितना बड़ा होइ गया है नाम, कुल घुमा नाम घूमत है। बड़ा नाम होइ गया है, जितने तो है उमर ये, उतने तो हमारे कमर ये है। तो का बता, बता, आया, आया। 50 ले आ। हाँ साहेब। हे मुला। ला। अबे मत बतावा, 50 तो है, कौन है? पता है साहेब, हमन का हमारा कौन अटा है? तब का कहत है बेईमानी ईमानदारी के? तू बतावा, अब कौन है पैसा ईमानदारी, कौन है बेईमानी पैसा? अब हमका कौन पता है? मिला दे, हमका कौन पता? तो काहे बोलत है बेईमानी? जिंदगी में कलयुग चलता है, आराम से खा पिए ऐश करा। अच्छा। समझे? अच्छा साहब। ईमानदार बन के अचार न डाल देबे को सेच के चला, कबो साल 2 साल बाद खावा जाए। अच्छा। ठीक है? हाँ, आराम से जहाँ जे पावा, जब खाए पिए मस्त रहा, ठीक है? हाँ। चला ठीक है, एक काम करा। साहब। हुआँ चला जा। कहाँ? उड़ैया डी। हाँ साहब। हुआँ के तनी के हुआ है, कोनो रिपोर्ट आया, पता चला, देखा बिजली से कोनो गाय मरी है। अच्छा। ओका जाए देख ला, ठीक है? ठीक है साहब। हाँ, तो थाने में उनका लिया लिया, बलराम का लिया, जा जल्दी फटाक, जा यहाँ से निकला। चली यार, हम बहुत के आई फोन करके। अरे यार, पिस्तौलिया हमारे गिर जाती है। हाँ बेगम साहिबा, ठीक है, ठीक है, तू सदा धजा, हम आवत है, ठीक है। हाँ, थोड़ा वो ले ली। हाँ, हाँ, वो है, ठीक है, हम आवत है, ठीक है। ठीक है, रखा ये।